बाबा भेजे हैं भौजी के आने बिना, भौजी लौटते ना है। भैया जाए के रहा बम्बई, हम लौटते ना है। भौजी लौटते ना है, हमें गोली खेले के लेट होता। और भैया का हमही के भेजे के जरूरी रहा, बड़का भैया के ना भेज सकत रहेन। पता नहीं कहाँ है, लौटते ना है। भैया जइहें बम्बई, लौटते ना। अच्छा हो आबा। हे भगवान, एतना काम कइ कइ के नैहरे में ना एकदम करिया हो गईली। अपने ससुरे जाब ना, हमार दुल्हवा चिन्हऊ से इनकार क देई। काहे से अपने बियाहे में हम इतनी गोर रहे, एकदम परी नियर रहे। चला का करे, इनकार का करिहैं, इनकर मेहरारू हम हई, इतने काफी बा। हमके समझ लिहे, हमके बहुत मानत है, फोने में रोज बतियावत है। चला हम करिया ही त का से, हमार दुल्हा हमें बहुत पसंद करत है। नहीं, ये बैठी है, तो क्या हम साइकिल से आने आए? अरे हमार निक्का देवर कब आया है? अब आइने का निचवा देखी ना मिली, हमके ऊपरा जाई देखी, ऊपरा रही थे। हाँ हो, हम का करी ना, देखत है अब सरसों काटे वाला समय आई गल है, अब काटत ओटत ही सरसों करिया आई गल है। अच्छा कैसे आया? हाँ, तब सरसों कहे रहे भैया के चले हुई कामो ना करे पड़ी। नाही है, आए तो भैया बहुत काम करे के पड़ा, जानत देवरू। ई बतावा, गुलिया डंडवा निक के खेलत है तू? हाँ, खेल लेत, गोली खेले जाए। चल बोल। हमार देवर आए गन हमें आना है। अब चला थे खूब नीक से फेयर लवली, बढ़िया की साड़ी, चुनरी उनरी ओढ़ के अपने देवर के संगे जाबै। और का, हमरे बुढ़ऊ भेजे हैं आने खातिर हमें। चली फट से तैयार हो जाई, नहीं तो हमरे वन चला जाइए बम्बई ना, तो हमके चीन्हू ना पइहें दुबारा, इहें तो औरो करिया। फट से तैयार हो जाई निक के, खूब लिपस्टिक पाउडर क्रीम मार के, ओकरे बाद जाबे अपने ससुरे। और का, ऐसे थोड़ी। ए भौजी, भौजी। का हो? जल्दी कर बाबू, हमारी भेजन गोली खेले की लेट होता। चला था, तनकी से क्रीम लगाए लही। अबे बम्बई के तू आने आई, हम आऊ अबे जाब, चला जा, गुस्सा लगवाई। बस, बस, तन्नी सा रुका। हे देवरू, जानत है ना, कुल इतना सामान रहल ह, हम कहलिए ले लेही, आ दू चार ठे तोहू के कुर्ता पैंट ओंट खरीदले है। अच्छा, ई बता, चला, चला। अच्छा, ई बतावा, हम कैसे लागत है? हाँ, चल, ढेर बहुत अच्छी लागत है। ना निक लागत है? ना, अच्छी लागत है, कहत ही तो। सुना ही धनिया पहिले, हम कहली है तनकी निक के सज जाई, नहीं हमार दुल्हा भुलाए जाई हमें। एकले हम करिया काबर बाटी, पता नहीं पसंद करिहैं कि ना करिहैं। हाँ, चला, उंगे जाके बात कराइए, चला, चला। हाँ, हमके क्रीम बढ़िया बढ़िया लिया के दीहा। हाँ, हाँ, चला। फेसवाश पहिले दीहा। हाँ, चला, चला। सुना, तोहरे दोस्तवा उस्तवा खेलत हैं गुल्ली डंडा, लागत है? अच्छा, मैं ले, चल, लावा, ऐसे लावा। मुड़वा पर रख ले, हाँ, ऐसे रख ले। हाँ। कितनी नीक लागत है। भैया, तोहार सरसोईया काट काट के हम तो करिया हो गए। गेहुआ के काटी? जिन रहो, जब आ जाएंगे कौन घान भैया, तो, अरे, का हो करे? फिर बोलाइबा ना भैया। नहीं बोलाई। गेहुआ काटे खातिर। बोलाई ले भैया। हे भैया, हम भले करिया हो जाए, बाकी तोहके हम गेहूं काट के, दाई के रोटी पोई के खियाई। हे भैया, हाँ, बोला। तोरे बदे ना लड़की देखी है, तोर बियाह कराई एकदम झकास लड़की से। बाकी भैया हमके मत बिसरइहा। नहीं ना बिसराई, हम बोलाई दे। हे भैया, बोलाई दे। वो हमरे छोटका देवरवा आयल बा, नहीं? हाँ। तू चल गए रहला दुकाने। हाँ। कहत बा, "चल जल्दी तैयार हो जो, यही से तोके नाई खोजे, जल्दी जल्दी तैयार हो गए भैया।" ये लो बहनिया, ते जो हम बोलाई ले, जीजे का हम चले, ओ जी, चल, ए, ओ जी, चल। चले। हे भैया, हे भैया, हम करिया हो गइली, कैसे गोर हो बाई? जीजा क्रीम भेजिए, गोराई जाबू, ठीक रहा। हाँ, चल, जल्दी चल। बड़ा बड़ा मत करे, हम तोके फिर बोलाई ले। तो बहनिया जो, जो आराम से। ये बैग में ला दे दे। बैठ, बैठ। हाँ भैया, रुक जा, रुक जा, बैठ जाए दा। आयो रे माँ। ए भैया। बोला बहनिया। गेहुआ काटे के समय भुलैया मत भुलाई दिया। हाँ भैया। चला हो। झगड़ा उगड़ा मत कर। हाँ भैया, ना झगड़ा कर भैया। ए भैया, हमके लागत है, अरे पटक दिया, हम कैसे जाब अपने ससुरे? हम छोड़ दी। नहीं भैया, जब आए है अनमैया तो का जाबा, तू अपन घर दुआर रखा। बैठ, जल्दी बैठ, चल, चला। झगड़ा उगड़ा मत करी। हाँ, जा, चल। गेहूं काटे के समय पर माई बुलाई। हाँ भैया, बुला लिया। बम्बई जाता काहे ना? पकियायल होता, ले आ गल होता हमने। हे देवर, आयो रे माँ। हे, ऐसे मत गिरा। कहूँ देखा, कोई देखत आयो रे माँ। बस बेइज्जती होइ जाई। अरे, ओकर देवरवा, ओकर देवरवा के पटक देला। जाए तो चला। एना पारी बढ़िया से लेके चली हा। हम ना। खाना का करे करत है, बैठम ना हम। चला, पकड़ा तू। बैठो। नहीं, पैदल चला। पैदल चली? हाँ, पैदल। तो रुक जा, रुक जा। चला, रुक जा, रुक जा। अब गणेश तनिका देवरू चला, तनिका संभार के। हाँ, संभार के। गिराया पटका मत। हाँ, नहीं तो। नहीं। आ गेली देवर बबुआ अपने घरे? हाँ, ये तो अपन घर है। हवा दीदी आवत है। हाँ, आवे। दीदी। हाँ भैया। आवा यार, भौजी आ गई। आवत ही। हाँ, जल्दी आवा। ये देवर बबुआ सही में निक लागत है। जीजा हमार ले। हम जाते ही गोली देने हैं। पकड़ा बैग। हाँ भैया, दा, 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 दा। दरवाजा यही पता न कैसे लगवाए हो बंद। अरे मैया, मैया। ये हमारे भौजी। हाय तोहार लड़कवा है का? हाँ, बहुत निक। चले दा पहले, सब दुआर में देखत होई ना। अच्छा, चल, उद्घाटन कर। अरे माँ, सॉरी, सॉरी। चला, अच्छा, चला। चल, चल। तोहार भैया कहाँ हैं? हमार भैया उधर काम उम करत है ना। हे हो, देखा हम सरसों उरसों काट के करिया हो गए है, तू हमें पहचानत हऊ ना? हाँ हो, हम ताके पहचानत है। हाँ, तू ही तो निशानी दिखाई का दिखाई है, जरा नहीं। चला, चला, और रूम में चला, अपने तो अपने रूम में चली? हाँ। हे ना, हे दीदी, तनी अपने भैया के जल्दिए भेजी, हाँ। जल्दी हाँ, भेजे, हम एकदम इंतजार पूरी छान करत के रख ले। लवा दा बेगिया हम ले चली। चल, चल, हम पहुँचा देते, चल, पहुँचा। चल, हाँ, चल। अपने भैया के जल्दी भेजी, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तुरंत भेजे। चल, चल। हमार दुल्हवा तो ना है, कब से इंतजार करत है, पता नहीं कब आई हैं, उनके बम्बइयो जाए के बा। एक बेरी हमें देख लेते ना, फिर ओकर बाद चल जैते। दीदी, तनी जल्दी भेजा। हाँ, भेजा थी। जल्दी भेजा, हम गुगुत काट के उबिया गेल। तनी जल्दी भेजा। हाँ, हाँ, भेजा थी। का दीदी? ला मुँह जुठाराई में पूड़ी खाए ला पहिले, फिर भैया के हम भेजा थी। हे दीदी, दा हम खाए लेबे। अरे पहिले ला। हे दीदी, पूड़िया कवन चीज के बनाए हऊ? बहुत मस्त बा हो। हाँ हो। हे दीदी, हमें पूड़ी बनावे ना आवे। हाँ। अब आए तू सिखाए दू, तब अपने घरे जाऊ। ठीक, ठीक। हे दीदी, तू ये सूट पहने और लो। खाला, हाँ, और खाला। हमहू अपन बेगिया में सूट लेके आ ली पहिनब। और खाला। देखा, समर के खइया, बाद में पेट गुड़गुड़ गुड़गुड़ ना करे। अरे दीदी, हमार पेट रतिये से खराब बा। हम तनका ही खाब, ले दे तू अपन पूरी। ठीक है, जा तू भैया के भेजे। हाँ, जल्दी भेजा तनी। ए भैया, ए भैया, जल्दी जा, तोर मेहररुआ जोहत है। ठीक है। कब आऊ है हो मलकिन? वह भेजना है ना छोटकू के आने खातिर, तो गयन है, हम तुरंते तैयार होके आई है। और जानत हुआ, हमके ना छोटकू सड़किया पटक देना है। अरे राम राम। हाँ। घाव तो ना लागत हो? नहीं, घाव अब तो लागल बा, अंदरूनी घाव लाग बा। फूटा फटा ना हो? नहीं, फूटा नहीं बा। ई बतावा, तू कैसन ऐसे घूमत है? खेते में काम करत रहला है का? हाँ, आलू खोदत रहे। अच्छा, आलू खोदत रहला है? त हमरा देखा भूख लागल, हमार मुँह देख ला, आ मुँह देखाई हमें दे दा। अच्छा। हम कब्बा को जोहत ही तोहे बैठ के। अच्छा, तनी उठावा तो देखी। कैसे बात करत है? तू उठैबा कि हम उठाई? तनी तो वही उठाए दे तूने। नाही, हम ना उठाई, तू उठाए ला। तनी देखी कैसन बा, तनी घूंघटा उठाए के चांद देख ले तो। ओ! का अरे है? बाप रे बाप, ई नागिन कहाँ से आई है हमरे घरे? नहीं। अरे हमार मेहरारू ऐसन तैसन ना रही, बड़ी गोर करे। नहीं, हम गोर कर रहली, पर हम ना सरसों काट काट के करिया हो गईली। अरे ई कौन दशा होई है तै नैहरे घर के, ये ऐसे होई के आवे के? देखा, तू ई मत कहिया कि ना, दूसर मिली हम ना जाए, हमार मेहरारू ना हो। नहीं, हम तोहरा मेहरारू है। भेजे तू रहे। काहे ना हमके समझता? ना, ये हमार मेहरारू ना हो। नहीं, हम तोहरा मेहरारू हई। नहीं, नहीं। हम ना अरे बाप रे बाप, बाप रे बाप, हालत खराब। छुआ जिन, छुआ जिन, छुआ जिन। हम सरसों काट के करिया हो गल हई। सरसों काटे रहो, ऐसन करिया होइ गया थे। का करी, हमरे घरे कोई न रहा त करिया होइ जात रहे, नहाए पौते न रहे, क्रीम उरीम लगाई न पावत रहे, यही से मत। ना, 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 हम मान ना सके। हे राजा जी, हाँ। हे देख ला, तू ना मनबा ना, हम जानत रहली हम करिया हो गली, तू हमें पहचाने से इनकार कर देबा। हाँ। तब्बे ना हम बियाहे के निशानी लेके आयल है, जान लिया। का निशानी तेन देखावत है? देखा हे, हमार हथवा कटा रहा जवन तू हमके ऐसे परतिया में खोजत रहला, त ओई में हमार हथवा दबाए देला, हाँ, त हाँ। कट गल ना। देखा ये निशानिया बा कि ना? तो यार, देखात तो बा। हाँ, तो हे राजा जी, तू बम्बई जात है ना, हाँ। उहाँ खूब क्रीम मिलेला निक निक, फेस वाश मिलेला निक निक, त हमके भेजबा ना, त हम फिर गोर हो जाब एकदम परी नियर। ठीक बा, ठीक, ठीक बा। देखा, हमके इनकार मत करा। ना, ना, हम निशानिया देख ले ना। पहचान ले है ना हाँ, हमें? पहचान ले, पहचान ले। हाँ, तो चला, ठीक है ना? ठीक, ठीक है। हम चलती खाना बनावत ही, तब दोनों जने खाई जाई, तब सोवल जाई ना। ठीक, ठीक, ठीक। तू चला, चला आवत है। चली जल्दी जल्दी ना, अब हमार दुल्हा ना हमें पहचाने से ना इनकारे, हमें पहचान ले, काहे से ई निशानी लेके ना आयल होती ना, तो हमके ना पहचाने होते, हम जानत रहे हम करिया हो गली ना, यही से। कौनो बात ना, अब हमार दुल्हा बम्बई से भेजिहैं एक एक से क्रीम, एक एक से फेस वाश, फिर हम गोर हो जाब। चली जल्दी जल्दी खाना वाना बना ली नहा धो के, एकरे बाद हमार दुल्हा का आज सुहाग रात, रात के खाना वाना बना ली। आवत है दीदी, तोरे संगे बनावत है।